ए बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया कुल के खुशबू आवत बाटे। अरे ई मटरवा पनीरिया, आहा हा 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 हा। अरे बड़की जिज्जी, त मुँह म पानी आवत बाटे। आ सहिनवा जिज्जी तरी है, एतना बढ़िया मेर के तरती है तू कि काव बताई जिज्जी। कहाँ तू सीख के आए रही हो जिज्जी, एतना बढ़िया बढ़िया? औ हे जिज्जी, फरवा में तो बड़ा बढ़िया बढ़िया मटेरियल डारती है यू। अरे जिज्जी, बड़ा बढ़िया लागत है खाए में तोहार बनवल का। हे जिज्जी, हम निकाल देते तो हम खाई लेई त गरम है, हमार बहुत मना कहत बा कब खाई। अरे छोटकी, तब खाते नाई निकारि के, तोके के रोकत है? मने हमरही दूनो मिली तो खाबै कि औरो केहू के देबै? मने बूढ़ा के राज मा अइसन कहियो खाए रहियो? उहै कौनो जून चटनी रोटी त कौनो जून चटनी भात त कौनो जून सुखै त कौनो जून नून भात। और जब से हमरे दूनो मिली अलगाने हन, तब से तो देखो चारो चीजिया दूनो जुनिया खावा जात है बढ़िया बढ़िया बनाई के। अब आज का तो कुछ ज्यादा ही स्पेशल बाटे। हाँ, बूढ़ा का जानत ही रही, बूढ़ा का जानत रही खाए बिना मरी जाई हैं? नाही, ऐसन कौनो बात नाई बाटे छोटकी, खाए बिना नाई मरबे। हाँ, दुनिया का पैसा, दुनिया का पैसा, हमरे झिनकुआ के बप्पा पैसा दियत रहे, लेकिन के जाने कहाँ जात रहा, एक पैसा के पता नाई लागत रहा। सारा पैसा बुढ़िया उठा उठा वही अपने बिटिया के दई दियत रही। लेकिन जब से अलगाई गए न बहिनी, तब से हमरन का सब सोना निकरी गए। हाँ, यह कमवा जब कुछ दिन पहिले भय हुअत, तो और बढ़िया रहत, और हरियर वरियर होई जावा जात हमरे। अरे जीजी, अरे जौन उ छोटकी आइली बा, अरे बूढ़ा का ज्यादा उहै भरती रहल। एक दिन जात रहे न जीजी वही बगियावा मा, गोबर पाथै। अरे जीजी वहीं जाई के, के जाने, के जाने केतना धीरे धीरे बतुआई के फसर फसर वही बूढ़ा के, बूढ़ा से बुराई हमरेन के, हमार तोहार। अरे जीजी, हम सुनत सुनत और पाकि गएन, हम जान गएन कि मथवा या नहीं मथती हैं। अरे अवै जवनी रही, फुलगियना, फुलगियनो कम नाई रही। अब उहै मजवा निकरत बाटे जाई के ससुररिया में, जौन यहाँ हमरन का भूजती रही। हाँ, अब यह देखो जीजी, खातौ हन बढ़िया बढ़िया मेर मेर के हमहू तुहू, और पैसवो बचाई लियाइत है, और अपने लड़िकन का प्राइवेट स्कूल में पढ़ाउतौ हन। हाँ, अब बूढ़ा के राज रहल जीजी, तो सरकारी स्कूल में हमारन का लड़के पढ़त रहे, और कपड़ा लत्ता सुतार पहिरे के नाई पावत रहे। जब हमरन के हथवे में नाई आवत रहल पैसवा जीजी, तो कहाँ से हमरे सब पहिरावा खियावा जात? अब हमरन का लड़के नीक नीक खात हैं और नीक नीक पहिरत है, नीक नीक स्कूल में जात हैं। हमरहुन का दिन बहुरी गए। हाँ, और नाई अगर जीजी नैहरे जैसे हमें जायक हुए, तैसे मार एकदम काल कै डारे जीजी, काल। कहाँ सुकून से सुख से चली जाई नैहरे, तो जायक बदा नाई हुए। हाँ, अरे उ जौन नंदिया ही हमार, अरे उ जौन कोइलासी ही फुलगेनवा, उ तो और भुइँ भुजावती रहल। हमें काव नाई कहैं जीजी, काव नाई हमें में कहैं, कहूँ कौनो लायक का नाई छोड़ती रही। मने जीजी जब गरियावे लागैं और हमार सात पुस्त नेउतैं जीजी, हम सुनत सुनत पाकि जाई। का करी, अब ओकर पापा रहतै नाई रहैं, अब उनसे जब कुछ कही त भला मानै, कहैं, "हाँ, हमार अम्मा, हमार बहिनी ऐसन कई नाई सकत ही।" लेकिन जीजी, एक दिन अब फोन की, अब ये लोग लड़ती रही, बस फोनवा में कहेन रखेउ ना फोनवा, और ओकरे बाद फोनवा चालू कई के धई दिहन। अब वह दिन हम कुछू नाई बोलेन। अब माई धिया गरियाइन, अब वह सुनिन, वही दिन से उनके विश्वास परि गए बड़की जीजी। वही दिन से हम कहिन कि हम बोलाई लेबै, देखो बड़की भौजी के का राय बाटे। तब जीजी वह तुहसे कहे रहन, तब से जानो हमरन का सब सोना होई गए। हाँ। यही के नाते तो, यही के नाते हमार जियरा जरि गए रहल। हमहू झिनकुआ के बप्पा से कहत कहत कचाई गए, नाई सुनत रहिन। बस एक दिन ही वीडियो कॉलिंग कइके देखाए दिहन दूनो जनी के, माई धिया के नौटंकी। वही दिन देखिन त कहिन, कहिन देखो मझली के काव राय बाटे। तब वही दिन तुमसे हमार बात भय है। अब देखो, देखो तब से बनाइत है, खाइत है, आपन चिकने रहित है। और नाई दिना भर करतौ रहो, तौने पे बूढ़ा का मुँह नाई सोज रहत रहा, बहिनी देखते ही रहियो। अब देखो, अब दूनो जनी आपन आपन खेत देखा जाई, सम्हारा जाई और निरावा बैठावा जाई। हाँ, अब बूढ़ा के मिर्ची लागी, वही पतोहे के लइका बहती रही और बिटिया के, वही छोटकी पतोहे के लइका रहे, बिटिया तो चल दिहिस, चल दिहिस, जैसे हमरे बाटी का अलगानेन, तैसे चल दिहिस। नहीं, वही हमरहिन के रुपया से राज रजती रही। हमरन के दियही पे उहे मटमैल मटमैल साड़ी लुगा रहत रहल बहिनी, दिना भुलाई नहीं। लेकिन अभी देखा, बढ़िया बढ़िया महंग महंग का बनारसी साड़ी और सूटो पहिर लिया जात है जब मन मर्जी कहत है, और बढ़िया बढ़िया खाइत है पीत है। हाँ, कान कैसे खिसावा नहीं कहल बाटे छोटकी, अरे खाए आपन कमाई, मरे भैंसी के अड़िया रे, उहे वाली बूढ़ा किहे रही। हाँ, अरे बूढ़ा कम बरी नाई रही, लेकिन अब बुताई जइहैं। अब जब देखिहैं बहिनी कि का बनाए ही दोनों मिली, तो वैसा छछाई जइहैं। लेकिन बहिनी बताए दी थे छोटका, बहाए दियब नीक, लेकिन कहब कि बूढ़ा के हाथ है पे कि एक पकौड़ी सहिना का धई दिया, एक फारा धई दिया, एक चम्मच खीर दई दिया, एक गोट्टा पनीरी के सब्जी दई दिया, तो दियब नाई। अरे कुकुरे बिलारी के दई दियब, बहाए दियब, टोला पड़ोसी खियाए दियब, लेकिन बूढ़ा के हाथ पे नाई धरब। बहुत तरसाए रही, बहुत तरसाए रही दादा। ऐसन तो केहू के सास नाई होइहैं जैसे हमार सास बरी रही। हाँ। हे सासू अम्मा, सुन लियो, सुन लियो तोहरा दोनों पतोहन के बात। हाँ, जौन हम कहिले नाई सुनती है, तो यही चोरी चोरी खड़े खड़े सुनाओ, देखो, यही नाते बोला के लइका आए हन। अरे हम सुनत सुनत कचाई गएन, हमरे पेट में पाका होई गई ये दोनों जनी के बात। हाँ, हमरो बांटे दियो, समझियो कि नाई, हमहू नाई रहबै तोहरे मा। जानियो, हमार जतना मर्द कमात है, सारा रुपया तुहे दियात है। हमरे लगे एक पैसा नाई बचत है, खाए का तरस जाइत है, जौन हमार मन कहत है। वह देखो, वह देखो, दोनों जनी पूड़ी बनाए हैं, खीर बनाए हैं, फारा बनाए हैं, मटर पनीर का सब्जी बनाए हैं। बताओ ले हाल, बताओ ले हाल, इतना इतना मेर मेर के वही लोग बनावत हैं, खात हैं। अब हम वह नून भात, चटनी भात, चटनी रोटी हमरे बस का नाई है बूढ़ा ई कुलिए, समझियो? वह सुनो, सुनो, वह देखो कितना खुश बाटी। हमरो खेत बारी, घर दुआर अब कुल अलगे कई तो हमहू आपन बनाएब खाब, हमहू नाई रहबै। जब तक तोहरे लगे रहबै तब तक हमें सुख सकून नाई मिली। हाँ, वह देखो नीक नीक खात ही, नीक नीक पहिरत ही, चिकने चिकने परी ही, दिन भर तोहार हूस नाई सहती हैं, दिन भर हूसा करत हू, दिन भर मुँह फुलाई घूमती है। हाँ, हमरे बस का ई कुल नाई बाटे। अब्बे कहित है झिनकू के चाचा से, हमरे बस का ई कुल नाई रहबै, हम नाई रहबै तोहरे मा, नाई तो चली जाब नैहरे, वहीं से खर्चा ले वहीं रहबै, जब अइहें जब अइबै। हे सुनो, चुपचाप नमक रोटी खाओ चाहे नमक भात खाओ, अपने घर में, अपने घर में पड़ी रहो। अगर हमरे बेटवा लगे एक्को फोन तोहार गए, तो तोहार कवन हाल करब, तू ही जानबो, बताई देइत है हम। हाँ, अबही तू हमरे पाले पड़ी नाई बाटियो, आ जहिया परबो ना, तहिया खुमुच दियब धई के। बताई देइत है, उन्हने दुई रही तब डरात रहेन तनिका उन्हन का, आ जौन उन्हनहुन का कमाई डरात रहेन। आ तू हयू अकेले, यही घर ही में माई के बहाई दियब, अगर ज्यादा बोले तो। हाँ? ठीक है सासू अम्मा, ठीक है, नाई फोन कई के कहबै, जवन कहबो वतने करबै। अच्छा तो खड़ी होई के हमहू सुनी, हमहू सुनी एन्हन दूनो हमरे बारे में केतना बुराई करती हई। आज सुनी के रहब, आज चाहे जवन होई जाई, वह बरते चैलवा वही मुँहा पर धई दियब। जब जरि जाई मुँहा और जिभिया, तब वही लागे पता लागी कि चुगली करी के नतीजा का हुअत है। तब खड़ी होई के सुनी देखी का कहती हई। हे जीजी, अब बूढ़ा टूढ़ा का बात हटाओ। हाँ, उनका छोटकी पतोहिया के बात हटाओ, उनके बिटिया के बात हटाओ। आ हे जीजी, ढेर दिन होई गए जीजी, तोहरे मुँह से कौनो गीत गौनाई नाई सुनेन जीजी। और यही चुल्हिया लगा जीजी हो, तनी एक ठो गाना वाना सुनौती, कहाँ से तियारा बहुआ जाई, बा माजे धोए का टाइम होई जाई, तो जीजी हो एक ठो तनिका कौनो गुनगुनाई देती तो नीक लागत। बस, बस छोटकी, इतनी सी बात। चलो, चलो तब एक ठो सुनाइत है, आ तोहरो जू हरियर होई जा, और हमरो जू हरियर होई जा। अब बूढ़ा के लागई मिर्चा, हाँ, बहुत बूढ़ा बरियान रही। अब उनके बिटिया, तब उनके बिटिया पे आज हम सुनाइब ना छोटका, त सुनो तू कान खोली के। हमरे छोटकी पतोहिया सहिए कहत रही कि बुराई हुअत बाटे। अच्छा, और सुनी, कवन गनवा होए जात बाटे हमरे बिटियावा के ऊपरा। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। नहीं किसी दिन हो जाएगी मेरी उनसे दंग। अपनी घर का सारा काम करूंगी, ताना नहीं सहूंगी। घर का सारा काम करूंगी, ताना नहीं सहूंगी, वरना न्यारी हो जाऊंगी, नहीं रहूंगी संग। अपनी मम्मी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। नहीं किसी दिन हो जाएगी उनसे मेरा दंग। अपनी दीदी को समझा लो राजा, मैं तो हो गई तंग। तो भइया, बहिनी, बाबू लोग, अगर हमार जिज्जी कॉमेडी आप लोगन के पसंद लागी तो हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के लाइक, सब्सक्राइब और कमेंट, शेयर जरूर कइ दिहो। फिर मिलब अगले वीडियो मा।